मर जाबा साले, कैंसर होइ जाए। एक दिन सबका मरे का है। अब इतनी देरी बेना होके सोया नाहीं। सो थोड़ी को, चले का ड्यूटी पे। चला। ड्यूटी बहुत करे, का करे का है? चला बतावत है का करे का। हाँ जानू, ई का बात भई कि हम तोसे प्यार करी तो ई ताहे कपड़ा धोई? चला कपड़ा तक का ठीक रहत है, तू कहा तू बासन माजा, झाड़ू लगा। अब देखा, अब देखा, जानू कसम जिंदा ना हमका करे के पड़ी जाए। हाँ, फोन रखा, चलो रखा हटा। गुरु, हमका तोरे पर गुस्सा लागत ही है। चुप, पहले आ जैसे आवत है। अरे यार, का कमो करे का ही तो बतउब्या। धीमे बोल, नाहीं सुन जाएंगे सब। कहत ही का कमो करे का है? सरदार अपन खड़ा रहतिन, खटिया पेले का है। खटिया चुरावे आया है? हाँ, जौन उठाओ वो उठाए बस। आओ। चला। अरे बुआ हरे बैठी यहाँ हो। हटा, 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 हटा। बुआ, उठिए, तनिक उठबू बुआ। लात, लात, लात। चल। सरदार जी। हाँ। ये तोरे खातिर खटिया लइ आए। ई का वा खटिया मचिया लाया है तू? अब सरदार, ये तोरे ऊपर गुस्सा लागत है। काहे का? तो खड़ा रहा था, हम सोचे ले चली, लेटे बैठक होइ जाए। अउ का सरदार जी? ठीक है, देखी। बैठा, बैठा ला। बैठा। एका के कहे से चोरिये करे का? सरदार जी, ये नहीं कहेन। हमरे खटिया या लाया है। कौन तहा खटिया या? हमरे या। कहाँ है? कहाँ रहा नहीं? अरे सरदार जी, तहा घर बा तीर घाट, एका मीर घाट से लाई। हमारे घर हूँ वहाँ तो कसे बताए ना रहे। तो हम सोचे का सपना देखत ही का? सरदार जी बहुत गलत काम करता, बताया काहे ना है तहा तीर घाट में घर। का बताई तुझे, मंगता है लड्डू मांगे लगते हैं। लेकिन अब तो लड्डू ये दे दे। लड्डू अब ना, अब काफी दिन हो गया घर बने। उधर, उधर, जाए का धई का जा। सरदार जी अब काम ना हो पाए। काहे का? 4 बज गया, अब गोड़ ना हिले, गोड़ हिले घरे खातिर। जा धई का। ना सरदार जी, गोड़ हिले तो घरे खातिर हिले, ना हिले। हम जाते घरे। सरदार जी। हाँ। हम आरी बगल देख के आवत है, के सुनत तो ना है, ना ही देवालो कान होत है। हाँ, देख। ना? सरदार, हम तो कहते देवलिया गिरवा देता जौन कान होत। अरे अब्बा बनवाए हैं। अबे तक आयस ना, लागत है कौनो आज यहाँ शांत रहा। सरदार जी, हमार बोकरी हेराई गई। कैसे हेराई गई हमरे रहते हुए? वही तो बतावा, कैसे हमार बोकरी हेराई गई? चुप रहा। कौनो मुखिया इन का, इनका बतावा था गाँव? अउ का? इन खुदिन चोर हाँ। हमार बकरिया तहिन चोराए का? नहीं भैया, हम ना चुराए। इनके साथ एक लौंडा और रहत, उगे लइके आ बकरिया बांधे आए। बताए दस तू सब आए। हाँ, बताओ तो ही। हमार बकरी दे ना, अच्छा ना होए। हम ना चुराए है भैया, तू बैठे तो कम से ना, हमार बकरी दा। तू बैठे, बैठे। ओका तू नान से लेके तने बड़ा का खियाए, तू चोरी कर ले आ। जौन करावत होगे बतावत है। का बैठावत, हम सफाई फाई ना सुनो, हमका बकरी मा चाही। मिल जाए यार, तू पहले हमार बात सुना। अपन देश एक समय रहन, बढ़िया शाकाहारी भोजन खात रहन, एकदम चैन का नींद सोत रहन। अब तो सारे मांस खाए पुतारू होइ गया हाँ सब। हाँ, हमार बकरिया पेल दे है तो पेलबे करबा। हम ना चुराए भैया यार, यार अपन देश कभो ना सुधरे यार। सरदार आज का बनाई? आज मुर्गा बिरयानी बनावा। पेलब छितराई जाब, हमार इज्जत से हमार बकरी दे दा। ना भाई लाठी निकाला तही। चल लइके आवत ही। ये बैठा के लइके आवा। निपोर लइले।